मांगी हमका भाई। मांगता है तो पहले मांगे तो घर में घुस जाता है। हम मंगता ना भाई, भाई रिश्तेदार है हम। अच्छा, रिश्तेदार है के? अरे भाई हो, अरे मोरे। अरे भैया, कैसे गिर गया? कैसे गिर गया? अरे माई हो। पे दारू वारू का? नहीं भैया, दारू उरू नहीं पे है यार। कैसे गिर गया भैया? लाग तो ना? लाग नहीं भैया, बहुत दूर से आवत ही और थक गए साइकिल चलाओ चलाओ यार, साइकिल लड़बड़ाई है यार। अरे देख के चलाओ क्या यार, रोड है मुरा तू मुरा। खोदा रहन यार, हमका दिखावे नहीं भा यार। हमका लागत है दारू वारू पिए। नहीं यार भैया, दारू वारू नहीं पिए है यार। हमका लागत है पिए है। दारू नहीं पिए यार। आँख लाल है, बताओ। अच्छा, का भैया, उनका अर्जुन का जानत है? वो तो हमरे बड़के दादा के लड़किया हैं। असल में ऐसा है ना कि बहुत छोट के रहे हैं, तब आवत रहे हैं और अब रस्तवा भुला गया है। तोरे पिताजी के नामो का है? हमारे पिताजी के नाम झगरू है भैया। अच्छा, जब पहिलवा आवत है ना, अब नहीं आवत है। हाँ, अब उनके टाइमिंग नहीं लागत, तो हम कहे आज हम ही चली मिल गए। आवत रहे, पहले देखे रहे यार उनका। हाँ, अच्छा देखे रहे हैं। उनका बतावत रहे, मैं एक लड़किया है छोट सी। हाँ, तो भैया बहुत छोट के रहे तो आए रहे हैं। हाँ। और वो रास्ता भुला गया ही, तो घर कौने कहती परे उनका? बस ये पहला घर है, ये आगुए वाला। अगुए वाला घर है? हाँ, वो बड़के दादा के बगल ये है हमारे। अच्छा, ठीक है, चलते हैं फिर, आए? चलो, ठीक है भैया। हाँ, ठीक। ये घर बताए रहे ना अगुआ वाला, लागत है ये घर आया का? तू देखात तो नाही ना। रुका गोहराई तो। कहो अर्जुन। हाँ भाई, ओए, ओए। अर्जुन। कवना रे हिलावता? भगवती का आए नहीं के। अरे माई हो। No, no, no. अरे माई हो। अरे माई हो, बहुत मारे। साइकिलियो ही रही हमार। भागा भाई, अरे माई रे। बहुत हमरे घर से कहाँ पेलियान चलावत ए है? भाई, गिनी बहुत मार मारी हमका भाई। मांगता है तो बाहरे मांगे तो घर में घुसुर जाता है। हम मंगता ना भाई, भाई रिश्तेदार है हम। अच्छा, क्या करे यहाँ आया? ए भाई, अर्जुन के घरे आ रहे हैं। अर्जुन के घर है, हुआ। ठीक है भाई, होगी रिश्तेदारी, अब अपने घरे जाते ही है। हमारे भाई रे, जा, बहुत तू मार मानता हो कि घर में घुसुर जात है। आज के बाद भाई कभो रिश्तेदारी न जाब, कभो जाता नाहीं रहे, आज गबो भए, न पानी पिए के मिला, मार खाए ऊपर से। का बताई, बाबू को नहीं भेजब हम। अरे माई रे, अरे माई हो, कितना तेज लाग गा। करे है ना बाबा, हमार तो का एक ऊपर डाले, बता दे, पाइप का, का बा भैया? पाइपिया हमार तो का फाड़ डाले का? कहाँ पाइपिया तो फाड़े भाई? देखात ना, इतना पानी है, बात बा। भैया, हाँ? पाइपिया ना फाड़े यार, मंगता कहाँ से आवत भीख मांग? मंगता ना भाई, भाई। कहाँ से आवत भीख मांग, बताओ बा? यही गाँव में करे भाई। वही गाँव में? किधर हाँ। यहाँ करे, बताओ बा? अर्जुन खिया करे यार। अर्जुन किया करे यार? मंगता ना भाई, उनके रिश्तेदार है भाई। अरे भाग, भाग, भाग। अरे भाई। थाने बुला ले। बिजलियो चली गया है, कब होए? रतिया में लगाऊ के पाइप बिछाया है तो। देखा यार, आई के, ठीक है यार। अरे माई रे। ये के है, माँ चलावत ये है। मंगतुआ कहाँ चलावत है? अरे माई हो। ये दूर तो चला, दूर चला, दूर चला। का बा भाई? ये मंगता है ना? हाँ, मंगता ये है। कहाँ से आवत है? अरे भाई, मंगता ना। पुरवा से। मंगता ना भाई, भाई हम। छुआ जिन, छुआ जिन, छुआ जिन। हमरे गाँव देखान। मंगता ना भाई हम। हाँ। जौन जात की रस्तवा पूछे रहे तो उसे दोनों जने से चिन्हत ना आया भैया। अच्छा, उनके जौन अर्जुन खिया जात रहे? हाँ, हाँ, अर्जुन खिया जौन जात रहे भैया। ई कैसे हालत बना ले यार? जौन मार मारन का बताई। काहे मारे भैया? देखावे लाना बा जहाँ जहाँ अरे तो मारे हर रिश्तेदार हैं, तोहका काहे मारे? अरे भैया बताए रहा जौन हम हिल गए दूसरे घरे में। अरे तो तोहका यार दुआरे बैठे चाहिए। ए भाई, बहुत पिरात है, जा दे, अब रिश्तेदारी ना आवे। जब केहू घरे में घुस जावे तो मार खावे करबे। चलते भाई, अब रिश्तेदारी कभो ना आऊ। हम सोचे कौनो मंगता यार। अरे भाई हो। यार, एक एक रिश्तेदार हैं। अम्मी, ए अम्मी, बिट्टी रे, अरे माई बिट्टी, ए बिट्टी। तू के है मंगता संगता, एक हमरे खटिया पे बैठ गया, हाँ? लीपे पोते यही। पहले उठाई के जा भागा। अरे हम मंतर भाई, मिट्टी चीरत ना है, सही सही हम। तू फिर ई के फाट रिश्ता का पड़वा? रिश्तेदारी में करे ना अर्जुन खिया, तो वही हमका बहुत मारे ने, दूसरे घर में ओलियाए के रहे हम। अच्छा चला फिर हाथ मुँह धो ले, जा नहावा ले जा। जा नहावा ले, नहीं जे देखे गाँव वाले कहे मंगता है ना यहाँ। नहीं बाबू भाई बिगड़बो करिए। अच्छा, जात ही हम अपने घर में नहीं चीन्हा जात ही, का बताई हम, अब रिश्तेदारी कभो न जाब। नमस्ते भैया हरेन, आप सबका स्वागत करते ही अर्पित देहाती कॉमेडी चैनल में। अगर आप सबका ये वीडियो पसंद हो तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा चैनल सब्सक्राइब करें। धन्यवाद।